जिन पूछा बहिनी, एक जमाना हमार सबके रहा, तरह तरह के मेर मेर के खाब खिचड़ियो सेतुआ पर बनावत ही रहेन कि आइस देहे यहाँ बूढ़ा बुढ़ऊ, समधी दामाद बुआ फुफ्फा सब बलावा जात रहे खाए का। और हियाँ अब का फैशन चला है, आलू गोभी मटर डाल के तहरी बनाए ला, बहुत पर उखड़िहैं त मटर पनीर और पूरी बना ले। अतरेन मा गुलाम किहे हैं, गुलाम किहे हैं। इनके सबके मुँह ताके क होइगा, जांगर हटिगा। नहीं का का हम सब बनाए लेत रहन, का का खाए लेत रहन, का ना कई डारत रहन। रात दिन एक कई डारत रहन। अरे का कहियो, ई तौ कहा कि कूटा कुटावा, पीसा पेसावा, तेल पेरावा, सब मिलत है बिना पछुआरा जाने ला। अब तौ बिनयू झारे कतरा ना रह गा, नाहीं कतरा कतरा झारन रहत रहा हमरे सब जी, दिन भर झरतिन बिनत पछुआरत रहे, तौ संझा की करत रहे। ऐ बैठतिउ ना, बैठा तब जायु। नाही का बैठी, तोहरे तबो बहुत कुछ है। पतोह बहुत ज्यादा तोहार नीक ही कइ लेत ही। जैसे हमरे लौ धरियाई हैं दूनो जनी, तुहें का बताई, कहबे तो कहबू कि बुराई वाली बात यह है। इनका सबके नींद नाहीं चुकत, न जानी केतना घड़ी ये जागत ही रात के। सबेरे लड़िकन का ना जाए क हो त भतारन का बिना खवाए पठाई दे। तोहें सही बात बतावत है, लड़िकन के चक्कर में बड़े लाजन फंसा थी। अब आपन बियान है ना, अपने बियाने के त मोह होबे करे, अपने कैसे भूखा राखने। तब उठिहैं कौनो मेर मैगी, नाही तो भात धरे रहिहैं, भूज के दे देइहैं, भात छौंक देइहैं ना। यह सब कई के कौनो मेर चाह पराठा कई के देवरान जेठान आपन आपन लड़िका पठइहैं। जब ये सब नहाए धोए तैयार होइहैं, तब सब्जी छौंकी जाए, तब बेटवे हमार बैठा रहिहैं, आशा लखिहैं, तब कौनो मेर दू ठो रोटी पइहैं, तो केहू तो बंधवाए के लेके चले जात हैं, केहू खाए के लेके चले जात हैं। एस छाती फाटत है हमार, हम कहित ना रहा जीव हमार जांगर कि अपने लड़िकन का बढ़िया देसी घी में मोट मोट परेठा और हन के सब्जी भर के बढ़िया पैक कई के दियत रहन, अब घरे खाए खाए जात रहे। लोआ के पोआ खन बना रहे। अब झुराए झुराए हमार लड़िके ओ सींक भा कहि देई कि हमार बेटवे दुबराए गे तोहरे सबके बनवाई खवाई, तो जुरते मुँह रोप लेइहैं, कहिहैं तब घर के जिम्मेदारी नहीं रही, अब घर के जिम्मेदारी देखत है। अब मेहरारू वाला भए है तब मेहरारू। एक बात बताओ, का मेहरारुए आवत ही चुहुक लेत ही मर्दवन का? हैं? हमरे एक बात यह है, हमार डेर त अतरा नाई ना, लेकिन बुढ़ऊ का डेर हमरे है। बुढ़ऊ डंडा कइ दिए, एका जान ला, चाहे पूत होए, चाहे पतोह होए, अगर बेटवन नातिन के खान पियन में कमी कइ दे, तब इनके सबका घाटे पानी पियाए दे बुढ़वा। अब अगर इनके पहिरे ओढ़े में, कपड़ा लत्ता प्रेस में, घर के साफ सफाई में कुछ हो जाए, तब पानी पियाए दे। हम तुहें बताई, तोहरे घरे ना छूटो बहुत दीन है, अतरी छूट हमरे घरे नाइन। हमरे हियाँ 6 बजे से पहिले उठ जात ही सब जनी। 6 बजे नहाए नहाए मंदिर में नंबर लाग जात है पूजा का। बड़ी जनी तो नीमिक थाने जल डारी आवत ही 5:30 बजे। अब वही सबसे पहिले रसोइया में हला थी। हमरे बड़का जौन है, अबहियो दुई ठू देवरानी आइ गे, तनिको पिछड़ती नाई टहल में, बराबर लाग रहा थी। वही दुई जनी, एक जनी परेठा बनइहैं, एक जनी सब्जी छौंकिहैं, तो वह लंच पैक करिहैं, लड़कन का कपड़ा पहिरइहैं, ओढ़इहैं, काजर तेल लगइहैं। ओकरे बाद जब रोटी सेकब शुरू होए, तब एक जनी परसब शुरू करिहैं, बड़का पानी, नमक, मूरी, मिर्चा, अचार कुल देब शुरू करिहैं। हमरे खैर एमा सब मनाए न कुटावा पिसावा के, तो बहिनी पूरे जगह के यह नियम होइगा। संसरवे कुटवावत पिसवावत बाटे चक्की पा। तब हमरे सब अब्बे घर में करित मनई कहे बड़े पिछड़े लोग हैं। अम्मा, ए अम्मा, ले कब्बे से बनाए कचलुआ इंतजार करत रही ललका, बनाए आई फुर्सत पाई बहरे आवे का, तो तू घरव का ना आए गऊ कि जाए घरे में खाए ले, जुड़ाए जाए तो कौने लायक लागे। चाहवा लइके ललकी आवत ही, हमें कचलुआ लाए ही और खाए ले तब जा खेते को अरी। परी भवानी का यही ले आऊ दुआरवा। अबे पारो घुघुरी चबाने जवन की बहुत नीक नाय हुआ त वका देखि के तो लोग नजर टोना लगाइ देहे, दुइ दिन मा आज उठि पाएन। पेट झरत रहा, यो मेर झरिस, यस झरिस पानी होइगा। आज कचालू उठाए लाओ, कचालू देख के केहू के मुँहे मा लार आ जात है। का केहू खातिर ले आवा? यह गाँव मा टोनहिन के कमी ना है, न केतरा टोना लगावत है। हाँ दुलहिन, ले आवा एक प्लेट, देखे में तो बड़ा टेस्टी लागत है। बैठा काकी, लाई थी। ले तब तक तू खा, अब हम खाए लेबे। तू खाए ले जा, हम अंगनवा में जाबे, तनी सुरती उरती थुकब, हाथ गोड़ धोब, खेते गए रहन। माई लोग जानती हम, मैं ही बैठी यहाँ, तो खेतवा से आइन थक गए न बे, गोड़वा हथवा ना धोए। तू खाए ले जा, तोरे घरे देर होत होए। ए नाम, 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 नाम। अरे बहिनी, केतना नीक तहार पतोह बनावत ही। इन्हन के हथवा में सही में जादू है। नाम, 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 नाम। ले दुलहिन, ले जा प्लेट, बहुत नीक बना रहा, बहुत सुन्नर बनाए रहो। के बनाई ही, छोटका बनाई ही कि दखिनहा? ललकी बनाइस, ललकी हमरे यूट्यूब से देख देख के बहुत नीक खा पानी बनावत है। खैर, हमरे बड़का और दखिनहा खराब नाहीं बनौती, लेकिन वह तनी फैंस फूसी बनावत ही यूट्यूबवा से देख के। अब पूछा ना बहिनी, हमरे दिन भर वीडियो देखत ही, अंट संट देखत जइहें, मतलब के चीज के ना को पसीले बिने बतावा जा तो का सिखली कि खाब बनवाए। चली बहिनी, एक लोटा पानी पी ली, एतरा नीक खाए। अहे जान ले पेटवा भर गा है, अब आज हम कम्मे खाए पउबे। अम्मा हो, तुहूँ अपने बेटउनन की तिना हा, जैसे तोहार बेटउआ ई ना देखिए घर मा और है कि ना है, तो आर्डर पर आर्डर दे जाते, ऐसे तुहूँ हा। अब घरे मा और कचालू ना धरे होई हमरे सब, तो तू का खाए लेबू, उनका दे दियो तो, काहे को उनका दे दियो, उनका ताई थोर के लाई, तोर ता भर प्लेट लाए रहन। ए भतार काटो के बिटिया हो, अतरा अकिल लगाए ला। यही बैठी रही घुघुरिया लइके आउ, आज हम सुनाए देहन के घुघुरी खाएन पेट पानी होई। कचलुइया खाए के हमका भगवान के पठाई रहे, तनी टोनही दर टोनही मेहरारू ई बा। एका खवाए देहन, अब हमरे घर मा कोही के टोना ना लागे कचालू का। और दूसर बात, या आज ललका का झराए दो खाब बनवत रही, ओकरे खाब बनवे के तरीका मा ये नजर लगाई, पक्का ओसे अब खाब ढंग के ना बने। समझिउ कि ना, हम अतना ही बरवा हमार धूपी में ना सन भवा, जाए दा खाए लिही तो खाए लिही, हम थोड़ा कम में खाए लेबे, समझिउ? इतनी टोनही के सामने वह तू का पहिले न कहन कि दुआरे कुछ भी ना निकारा करा खाए पिए के चीज। अपने पतोहन का तनी बुराई हाँके रही बैठ के, हम हाँ हाँ मिलाइन, हम ना कहन हमार खराब कहती हैं, तोहार पतोह तब्बा नीक ही। हम कहन हाँ ठीक ही बनवत खाती, बुढ़ऊ डांटत ही, यही मारा कर। अक्को दाएं ना आए कहन। आज तो लाए दू, आज के बाद इनके सामने खाब ना लायु हमार। अरे अम्मा, हमें यह बतिया के ध्यान है ना कि जब तू घुघुरिया खाए बीमार भऊ त यऊ बैठी रही, नाहीं हम लइबे न करत, हम समधन लौट जाइत पिछवा से। हमें नाहीं पता रहा। अच्छा चली देखी ललका, वो करती हैं, अच्छा हाथ गोड़ धोए ला आवा। का बताई तोहरे सबका, केतरा कचालू खाए का जीव कहत रहा, घामे में बैठ के गुड़ और कचालू बढ़िया खाइत रस पीत, लेकिन यह हमारी पड़ोसिन यहाँ है, जियावन के मेहररुआ इतनी दिमाग खराब करत है, कुछ भी देख ले जान ला कि झूर पेड़ हरियर कइ दे, तनी टोनही है, तनी टोनही है कि पूछा ना। मनई में टोना लगाइ दे, पेड़े पालो में टोना लगाइ दे, खेती में टोना लगाइ, एका आपन कुल खराब लागत है, दूसरे का कुल चीज अच्छी लागत है। हम बहुत परेशान होइ गए ही एकरे यह आदत से। और ई आदत का जनी कब छूटे, हमरे घर के बगल है घर एक, हाँ। आप सब बताइए कि टोना लगावे वाली यहाँ यस करत ही कि ना, हाय करत ही कि दूसरे का पेट पानी कइ दे। हमार वीडियो कैसा लगा कमेंट में बताइए।